भर के आँखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर, हो लेके पहला पहला प्यार, भर के आँखों में सिंगार, जादू नगरी से आया है कोई जादूगर। का ताकत ही हो करिक्का, लील नाई पावत हियो। सानी भूसा कुल सान के दई दिहन, तुहे तो सान के दऊ दियई थे, हम सान के अपने ना खाई, आ तुहे दई दियई थे, ता तहरे अटकत है देखी थे। हाँ, नहीं तो। अरे ललका जिज्जी, तू ही आहियो, हम तुहे हेरते रह गन, पइबे नहीं किहन, द्वारे मुहारे कुल हेर भइन। आई गई दलितरिया, दलितरिया। हाँ, नहीं तो, कोनो काम रहत त नाई देखाई परती। का होई गा ललका जिज्जी, वहरिया मुँह कई के का बड़बड़ात ही? कुछु नाई हो दखिनहा, कुछु नाई। का तू बुझबियो? कुछ ना बुझ पइबू हमार दुख तकलीफ तू, समझियो? हाँ, मोटका भाग जाथिन घर छोड़ के, और तुहू भाग जाथियो। और जौन नाई तौन कुल हम ही करे पड़त है घर का काम, हाँ। खाना बनाई, बाहर भीतर देखी, गइयो गोरू देखी, आ ई एक ठो ई करिक्की, कब्बे नहीं सान के दई हन घारी भूसा, खाई ले, खाई ले। लेकिन देखो ताकत ही, कुटुर कुटुर, इना की लील के किनारे हो जाई। अब बूढ़ा इहाँ तो कहिए कि दियो, चरो नहीं दिहन खाए के, बेचारी भूखा पियासल ही। लेकिन का इन्हें बूढ़ा पता रही कि घर भर मिलकर भूजत है हम्मा। अरे ललका जिज्जी, तू ई कुल बात छोड़ा। अब्बा अइसन तुहे खबर सुनाई देई थे ना कि अब्बा खुशी तारे ठिकाना ना रही। अइसन कौन बात होइ गई रे दखिनहिया कि हमरा खुशी ठिकाना ना रही? बूढ़ा एक और भैंस वैस लेके आवत हूँ का? अरे जाओ ललका जिज्जी, तब्बो तू गाय गोरू से बाहरे निकल के देखो, दुनिया बहुत बड़ा है। जब देखो तो तुही गाय गोरू में बझान रहत हो। यहाँ वहाँ के तनी चुगली उगली पता करो का हुआ था केहू घर में, तारा कुछ खबर नहीं रहत। तो तुम्हें अपने घर के खबर नहीं रहत, तो दूसरे घर के का खबर तुम्हें पता रही? तू खाली यही भूसा चारा में बझान रहो। काहे, कोनो बात होइ गया है का रे दखिनहिया? अपने घर में तो कोनो बात नहीं भा है ऐसन कि हमें ना खबर रहे। मने कानो कान हम दिहे रही थे कुल ओर। बूढ़ा के बारे में का नहीं हमें खबर है कि मोटका के बारे में का नहीं हमें खबर है। न तू आई हमें बतावे। भले हम गैया गोरू के लगे रही थे, घर के काम करी थे, हर बार बझाने रही थे, लेकिन कनवा हम दिहे रही थे, समझियो? ऐसन कोनो बात हमसे छुपा नहीं रहा था। अच्छा जिज्जी, नवा नवा खबर हुए हो, अभी न केहू के काने तरे भनक नाई गा है, हम ही भर के पतो है। यही नते कहन ला तुमसे बताई देई, तो तू यहाँ वहाँ के बात करत हियो, है नहीं तो न सुने को तो बताओ, हम चली जाई। अरे नाही रे दखिनहिया, काहे रिसियात है ते? बता बता, कौन बात होई गई? आई रे मोरी मैया, अरे मोरे पप्पई, सही कहा थे रे फुरे, फुरे दखिनहिया तो सही कहा थे। रामो राम, हमरे विश्वास नाई होता तहरे बाती पे, हाँ। जब तक हम पता ना कर लियब, तब तक हमरे हजम ना होई ई बात। यही नाते तुम्हें कुछ नहीं बतावे के मन करत है। हाँ नहीं तो बताओ दियो, अपना बझाओ जाओ, हाँ नहीं तो। तब के ऐसे कोनो बात कह दिया रहन तो चली गई हूँ बूढ़ा के लगाई दिया रही, होई गया रहा बवाल, अब फिर वह तू करत हियो। बताई दिया तो हजम नहीं कर पावत हियो। जाती ही पूछे, पूछे उछे नहीं जरूरी है, समझियो? हाँ, अब पता करे को तो हम नहीं कहा। चलो संगरिया, तुम्हें हम कानो कान सुनवाई दिए था, लेकिन यह मेरे ना किहो कि जाए पूछा ताछी करी। ठीक बा, हम केहू से नहीं जाए पूछे। हम जब तक सुन नहीं लेब अपने काने से, तब तक हमरे विश्वास तो पड़ी नहीं। तो चलो हमें सुनवाई दियो, हम केहू से पूछा पूछा नहीं, ना तू बझाइबू ना केहू बझाई। जाए दियो भौजाई, तू ही मूड़ी फाड़ धई के जब से आई तब से बैठल हूँ। नहीं तो टेंशन ना ले, कुल चीज के इलाज बा, यहो के इलाज है। अरे बहिनी, का कही, कुछ कहू लायक नहीं रही गए। हाँ, नहीं तो हमरा तो यह टेंशन दाबे है कि हम घर से कैसे बाहर निकलब, का करब, का नहीं करब। शर्म के मारे, लाज के मारे हम कुछ करी नहीं पाई थे, न केहू से कुछ कह पाई थे। बहिनी, मजबूर हो गया हम। अरे तू ना समझ पाई तू। अरे हमार उम्र हो गया है। अरे भौजाई, हम कुल बूझित है हो। अरे तहरे कहे कि यह मतलब आवा है ना कि अब तहार उम्र ढेर होई गा है, तब ई कुल नाई ठिकात है लड़कन के सामने। लेकिन अब का कह सकत है इंसान, राखे के मन होई तो भैया से बतिया लिया कि ताई भैया जौन कहे तौन करा। अब यहू के इलाज बा, ऐसन कोनो बात नाई है कि कोनो दवाई दर्पण नाई है। झूठा तू टेंशन लिया ती हो। एक दिन अम्मा से बताए के पूछ लियो, जांच लियो का करे के का नाई, और टेंशन ना ले झूठा। अरे दखिनहिया, ते तो सहिए कहत रहे रे। कौनो बात तो बाय। हाय रे मोरी मैया, हमरे बात से छिपल रहि गए। अइसन बात होइ गया, ओकरे बाद हमरे लोग का कानो कान खबर ही नाहीं है। मोटका जीजी बड़ी छुपी रुस्तम निकरिन बाऊ, नहीं देखने क्या? हाँ, हमरे लोग से कोई पूछ जाँच लेथिन, अब अपना कुछ नहीं बतावतिन, का बात बाय का नहीं। अब्बे पूछो तो बतइहैं नहीं। अरे ललका जीजी, धीरे धीरे बोला, सुन लिहैं अब्बे मोटका जीजी, चुपाई मारे रहो, खाली सुनो। अरे ये मटकी, मटकी रे, आई रे बाप, ई हथिया कहाँ रहि गई रे बाप? देखो, तिला धुआ के झुरवावत रहन, जुठार के चला गया बनरा। मटकी रे, अरे हमार बपई रे बपई, का बताई का? अब इहाँ मना करत है कि का कहे रहनी, लेकिन अब देखो मजबूर होइ गए हम। कहे हम कि रखाई ले तनी भर, देखो कान कहाँ घुसुक गई। अरे बाप रे बाप, बूढ़ा आवत हैं जीजी, भाग लिया। अरे दादा, ई भाग लिया ना, एको करनी छोड़ी नाहीं अब्बा। ई बुढ़ंची बड़ी हरामी नहीं। हमें जानत रहन, हम जानत रहन हथिया तू बैठले होई बियो। तुहे कोनो काम रहत नाहीं है, ना तू घर का काम करा, ना तू बाहरे भीतर दिया था। तू खाली बैठ के खटिया तूड़ा, खटिया एकदम झूल गया है हमारे। ई नाहीं कि कोनो बुलवाई बिनवाई ले, खाली बैठे दाई तूड़े के दाई हिन, आ कोनो काम ना काज का। देख ले, देख ले दलिदरवा, देख ले। ते कहत रहे कि कोनो कामे में होई ना मटकी, ए ना ते नहीं सुनती ही। देख ले, कामे में ही ना कि आराम फरमावत ही। घर में खइका नाहीं बना है, ओकर टेंशन नाहीं है। एक मिली गई ही चारा लावे, एक मिली भूसा खाई दिया थी खाए के भैंसी का। और ये का करत ही? ये खटिया तूड़त ही, नहीं यही खातिर लेके आवा रहा कि ये खटिया तूड़ा बैठ के। और कहत हो कि काम करत ही, काम करत ही। जब देखो तो अपने मेहरारू के तू साइड लिया था। जब देखो तो मेहरारू तरफ से रहत है, चली दराऊ, घर छोड़ दे दूनो परानी। हाँ, हम नाहीं रह पाइब। अरे अम्मा, इससे बैठी गए रहन, तबीयत नाहीं नीक लागत रहा, कान काहे पेटवा हमार पिरात रहा, तो उहे गए रहन डॉक्टरे के देखावे, तो वही नाते ही आके बैठी गए। अभी कोनो काम नाहीं किए हैं, लेकिन अब्बे कई लिए थे। अभी चाह पानी नाहीं पिया है अम्मा, चली गए रहन हम अस्पताल, गुठला के लइके। कहाँ गुठला? मोटका के लइके गई अस्पताल है तो? तो का होई गा, का बोली डॉक्टरवा? एके पेट हमेशा पिरात है। का बोलिस? अल्ट्रासाउंड किया रहा कि नहीं? वो जो मशीनिया से देखत है कुल। पेटवा में कुछ बाय वाय का? सुनित है कि यह साइड ईटा पाथर कन का, का कहत है ओका? कन का होई जात है। उहा कुल तो नहीं होई गा है। अरे अम्मा, उ पथरी कहत ही, पथरी। उ नाई, पथरी उथरी नाई भा है। जानत ही का होई गा, ऐसन बात होई गा है कि का बताई देई तुमसे। शर्मो लागत है कहत। अब का बताई? कौन ऐसन बात होई गा गुठला? कौन ऐसन बात होई गा कि इतनी तू लजात ही बतावत? हाँ, नहीं तो यहाँ पेट पिरात है, पेट के मारे मरी जात ही मोटका, और तू शर्मात लजात मरत ही। बता, का बात होई गा? का कहिस डॉक्टरवा? अरे अम्मा, वो का नाम है, का बताई? अरे वो, का ई ऊ करे हु बहिनी, ऐसा नहीं बता पावत हूँ कि फिर से दादी बने वाली ही न। हाँ, नहीं तो ई ऊ करे ही न। लड़का रह गया है अम्मा, का कही हम अब, अब रह गया तो का कह सकित है? कान का होई गया हमरे, हम गएन देखावे तो कहा था कि 3 महीने का लड़का है। अरे मोरी मैया, का रे मटकी, इतना बड़ा ते खेला खेल ली है रे। आई ये ददई, इतना बड़ा महंगाई में, मने लड़का वत्तत बड़ा होई गए, बियाहे लायक, बम्बई कमात है। आ यहाँ देखो ये, मंथरऊ लड़का बच्चा पैदा करत हिन। आई ये ददई, घोर अन्याय कई दीस रे मटकी रे बाप, का कही हम। आई रे दादा, कोनो अब्बे सुन पाए गाँव गली में, अब्बे कितना बदनामी होई रे बपई। कि बताओ, उनके पतोहिया महतारी बन, आई रे दादा, दू दू लड़कन के महतारी होई के देखो, बेटवा बियाह करे लायक होई गा, नाती पोता के उमर होई जात है, दरी दरी निया। आई रे बाबा, अब का होई, अब का होई दादा? का होई का बूढ़ा? का होई का? कुल हमरे बेजहिया रहत है का? अपने बेटवा के नहीं समझे क्यों? हाँ नहीं ता, कुल मेहरारुअन के बजाय नहीं होत है, मर्दन के तो केहू कुछ बोलबे नहीं करत। करे दलिदरवा, ई कुल का करत है ते? आ? का करत है? कमाई ना धंधा, आ इहे कुल तो करा। घर में ही ना तो तोहरे लोग कम राखी तो नहीं है। बम्बई दिल्ली भगाई थे, लेकिन जब रह गए हो महीना दिन से, तो इहे कुल कर्म कर धरे हो तू। हाय रे बाप, नाक कुल कटाई दिया था। अब हम का करी, हम समझ में नहीं आवत है। अरे अम्मा, अब हम काव कही, हमसे तो कोनो बजाह भइले नाहीं है, लेकिन अब के जाने कैसे का होइगे, कुछ हमें पता ही नहीं है। कब तीर निशाना पे लाग गए, हम जानी नाहीं पाइन, का कही। अब जौन होइगा तौन होइगा, का करबियो, लेकिन हम हाँ जानित है कि एकर इलाज तो है, जाइत है डॉक्टर से बतिया के आइत है तो कोनो दवाई या कुछ करवाइत है। यहाँ नाते केतना महंगाई बा, तो दुई ठू से चार ठू तो नाहीं पैदा कर मिली, जाइत है कोनो जुगाड़ लगाइत है। हरामी दलिद्दरऊ, बेजहिया नाहीं भा है, बिना बेजहिया के कुल बेजाह होइ जात है। गए रही नंदी के अल्ट्रासाउंड करवावे, गए रही चेकअप करवावे, और गई अपने ही कुल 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 होइ गए इनका करम। हाँ, जैसे लागत है कि जान के भा है। मने बिटिया के बुलवाई लिहन कि यहीं लड़का बच्चा पैदा करवाई दी, कोनो वहाँ कोनो चीज की व्यवस्था नाहीं है, तो यनहू लइका बैठी एक ठो। हाँ, नहीं ता। आ का रे मटकी, 3 महीना खोई गा, तोका जान नहीं मिला कि लड़का है तोरे। अरे अम्मा, का कही तुमसे हम, हमार बेटवा हमेशा ऐसा फुलले रहत है, तो हम कहन कि के जाने निमोना उमोना खाए थे, यह से तो गैस बनाई लिया हुआ है। हमें लगा गैस हुआ है अम्मा। 2-3 दिन से पिरात रहा पेटवा, तो हम कहन चली देखी देखाई दी, के जाने पथरी उथरी कोनो हुआ है। तो देखी तो कि कुछ औरा निकल गए। अब गैस समझ के हम का कही, गैसवे हुआ तो, पथरी हुआ तो, लेकिन अब ऐसन चीज होई गा है कि अब तारे पास हम ही के दोष दिया भी, अब का कही। अरे अम्मा, जाए दे रिया, कितना बोलबे, जाए दे, छोड़। हाँ, नहीं तो, अपार कोनो केहू के बस नाहीं रहत है, समझियो? अब जा भौजाई, कितना तू बोला ना, टेंशन आई गई वैसे, जब से सुने ही सदमा में होई गई। अब कुल का इलाज बा, डॉक्टर गा है भैया, पूछा है, बताई है डॉक्टर साहब, जौन हुए खोई, तौन हुई, सुई दवाई। जा तू अपन काम देखा। ए, नहीं तो, तनी भर बात रहत है तोका बित्ता भर के रहत है, हाथ हाथ फैलाए धारत है। और जा हल्ला ना किहा गाँव भर में कि चली यहाँ घरे वहाँ घरे ढिढोरा पीट दिए। वैसे बेचारी लाज के मारे घर से बाहरे नहीं निकरत। अब जाए तो देते हमें, कहाँ हम का कही थे, जाए तो देबे करीब। अब हम कुछ कह पाए, हमरे हाथ में कोनो बात रही गा है? हाँ, जौन बोल बतियाई लिए थे, कही दिए थे, उहे भर बाय। और कोनो केहू के ऊपर हमार कोनो रोक ओक बाय नहीं। एक ठो पैदा करे चाहे 50 ठो पैदा करे, हम जाइत है अब। हम का करे जाई केहू घरे कुछ कहे? वैसे आग फैली जाई पूरे गाँव भर में, हमें कहे कोनो जरूरत नहीं है। अच्छा जा तोहरे देख ललितवा चाहे दक्षिणैया कोनो कही दे खाना वाना बनाई दे और खाई ले जा। समझ में आए? अब ज्यादा टेंशन वेंशन न लियो, गा है बनवरिया। पूछ के अब्बा आवत है। हाँ, ज्यादा टेंशन लेके जरूरत नहीं है। का रे गुठलवा, दिना भर यहीं बैठला रहे था का? हाँ, छोड़ के आओ का, चलो, चलो कोनो काम धाम करवाओ। ऐसे बैठी रही जो, तो चिरवा फरवावे पड़ी। हाँ, तनी चलो, दौड़ो, ताकि होई जाए अपन आराम से लड़का बच्चा। अरे हाँ माई, हाँ, तू चलो, हम आई थे। हाँ, नहीं तो, जब देखो तब हमरे पीछे पड़ी रहती। अच्छा, ये भौजाई, ये सुनो बताई, ज्यादा टेंशन ना लियो, अब हम जाई थे ना, जाई थे, अब जाओ तू अपन काम धंधा करो, टेंशन फ्री रहो, आ केहू से नहीं कही, कोनो बेइज्जती वेइज्जती की बात नहीं है।